महारानी नैहरे से आराम फरमाए का? कुछ अपने नैहरा से लइबो कियो है कि खाली आए गए छुच्छन हाथे बिया के एक ठो खड़खड़ाउताए? अरे अम्मा, हमार अम्मा दियत रहिन लावे ताई, लेकिन हमइन कुछ ना लइके आयन। अरे जब तोहरे अम्मा दियत रहिन तब काहे ना लइके आयु तू? अरे अम्मा, हमरे बियाह के यहाँ 7 साल होइ गए, अब तुहिन बताओ कि कतना दिन तक हम अपने नैहरे से ढुआ ढुआ लइके अइबै? लेकिन हमरे घर के ई रिवाज ना है कि गौने कहिया 7-10 साल होइ जाए तो पतोह कुछ लइके अइबे ना करे। अरे तू साफ साफ ऐसे कहि दियो कि हमरे अम्मा कुछ दियबे ना की तो काव लइके आई, काकरे नैहरे के अपने बड़बड़की हाँकत हयू? अरे नाई सासू अम्मा, हमार अम्मा दियत रहिन, हमइन कुछ ना लइके आयन, सही कहित, झूठ नाई बोलित। तो कान खोल कर सुन लियो, हमरे घर का एक ठो रिवाज है कि अगर पतोहिया जात ही पे नैहरे, हुआं से कुछ लइके ना आवे तो ओकर महतारी बीमार होइ जात बाय। तो अब जब तोहरे अम्मा कुछ दे हैं तो नहकारे ना, लइके चली आयो, नहीं तो बीमार होइ जइहैं, मर जइहैं अम्मा तोहरे। हम तो बहिनी अपने बूढ़ा से तंगियाए गएन है। तनिका भर जो नैहरे चली जाओ ना कि जाओ हाल चाल ले आई अपने अम्मा के, तो यह जाने रहो कि एकदम से कचुआए दियत ही कि छूछे हाथे ना आओ, छूछे हाथे ना आओ, हरदम लाद फांद के आओ। वह हमरे इतना ललचही हैं कि इनका लालच कबो खत्म नहीं हुआ आवत है, हाँ, नहीं तो। अरे अब खड़ी होके ताकत का है? जाओ हाली से घर मा कुछ बनाओ चुनाओ, हमरे बहुत जोर से भूख लाग बाय। अरे ई का अम्मा, अबे तू खायो नाई? हाँ अम्मा, गोरत रही का कि जब हम आई तब बनाई तब तू खाओ? अरे फिर नौकर खाए ना, बसिया खाना धरा रहा, दाल भात रोटी सब्जी, लेकिन फिर अब हमरे भूख लागी गए, तो जाओ तनिका कुछ बनाए डारो, अपनो खाए लो, हमहू दे दो खाए ले। हाँ बुढ़ंचा, हम जानित है कि हमें देखते खन्ना तोरे कौरा पेटे में यहाँ बरी जाए, हैं? नहीं तो अपना आराम फरमावथिन और हमें नौकरानी समझे हैं। अब का मुनमुनात हयू, जाओ हाली से बनाओ कुछ, हैं? नहीं तो। जाइत है अम्मा, जाइत है। ला लियो, जब हम खाना बनाए लेके आए तो ये बुढ़ंचा का जाने कहाँ डोल गए, हैं? नहीं तो। अम्मा, अरे हे अम्मा। अरे का हुआ रे दुल्हनिया, ले आयु बनाई के? हाँ अम्मा, ले आए, लियो खाओ। बताओ ले हाल, नैहर से अपने कुछ लइके ना आयो। टोला मोहल्ला मेहररुआ पूछत हैं कि काव तहार लाए पतोहिया, काव लाए। अब काव कहे उनसे सबसे कि तू कुछ ना लइके आयु है, सब बोली टुभोली मरिहैं हम्मे। अरे बहिनी, छिपाए पौते ना है, बताए दी थे सबसे, तो बाद में सब हमें ताना दियत है। अरे अम्मा, तो तू का कहे जातू, बताए दियत हूँ। टोला मोहल्ला मेहररुआ देखा थोड़ा ना होती कि हम काव लइके आए हैं, काव ना लइके आए हैं। चलो ठीक है, ठीक है, अब ढेर तू हमें सिखाओ ना। जवन तू करत हियो ना, उ नीक नाय करतियो तू। मारे हयो तू हमार एकदम से नाक पूछ काट के धइ दिया हयो। भतार काटो नहीं का, एकदम से हमार जीव उबियाए दिहू तू। अरे जब देखो तब सब हमें यह कहत बा कि कौने दलिद्दर के घरे अपने बेटवा के बियाह कर दियो है कि तार पतोहिया छूछन हाथे चली आवत बा, कबो कुछ लइके नाय आवत है। चली बहिनी, ऐसे हम डोल जाई, नहीं तो बूढ़ा से हमसे हो जाए झगड़ा। जब देखो तब ये जीव काट की रहत है ललचहिया। हाँ? जब देखो तब ये बुढ़ंचा हमें सुनौते रहत ही, टोला मोहल्ला के ओढ़र दई के। चलो अम्मा, हम जाइत है, और तुम्हें कुछ जरूरत हुए तो गोहराए हम लाके दे दिया भाई। अरे का हमें जरूरत पड़े, पेटवा हमार भर गवा मनई के बात सुन के, तो का तू का हम गोहराए के मांगब? अरे आओ, आओ चमेली बहिनी, बैठो, बहुत दिन बाद तुम्हें देखेन। अरे बड़की जिज्जी रहन नाई, चली गए रहन नैहरे अपने। अच्छा आओ बैठो। तो और बहिनी चमेली, घर में सब ठीक ठाक बाय? हाँ हाँ बड़की जिज्जी, सब घर में ठीक ठाक बाय, बस अपने बताए जाओ। हमारे सब ठीक ठाक बाय बहिनी। अरे हे बहिनी चमेली, तहार मुँह काहे उतरा उतरा लागत है, काहे इतना दुखी है तू? हम तुसे काव कहे हमार बड़की जिज्जी, हमरे जवन बूढ़ा है ना, एकदम से हम्मा कचुआए दिहा है। जब हम अपने नैहरे कहिया चली जाई दुइयो रोज ताई ना, तो यह जाने रहो कि हमार बूढ़ा हमार नरक कर दिया थी। हुआं से जो हम गठरी मुठरी बांध कर ना लाई ना, तो एकदम से हमार जीव उबियाए दिया थी, जीव का अटक जाती। उनके दिन प्रतिदिन लालच बढ़ते जात है बड़की जिज्जी। ओए बड़की जिज्जी, जब देखो ना तब फोन कइके हमें नैहरे से ना कुछ ना कुछ वो मंगवावे करत ही। हम एकदम से उबियाए गए हैं उनके लालच से। सही कहते बहिनी, कौनो कौनो बुढ़िया एकदम से उबियाए दियती हैं। अब ई बताए दियो कि जिंदगी भर नैहरे वाले देबे करी हैं, हैं? नहीं तो कतना दे डारे अपने बिटिया कही हैं, इनका सबका पेट नाय भरे आवत है। अब एकर सोचे के चाही सब बुढ़ियन कहे, लेकिन कौनो कौनो बुढ़िया नाय सोचती ना बहिनी, का करबो? सही कहत हो बड़की जिज्जी, हमार बूढ़ा तनिको नाय सोचती है। जैसे तीज त्योहार नचात है ना, तैसे जीव कचुआए देते हैं कि ई मंगवा लो, अपने नैहरे से मंगवा लियो। हाँ, अबे तक तो कुछ नाय कहिन है, अब देखो का करते हैं, हैं नहीं तो। एक तो बड़की जिज्जी हमरे नैहर वाले वैसे गरीब है, कौनो न कौनो व्यवस्था करके हमरे एक ससुरारी में है, तब वो जान जाओ कि पहुँचाए रहत है कुछ ना कुछ, है नहीं तो का करी, हमरे समझ में नहीं आवत। अब बहिनी का बताई तू का करो, तोरे बूढ़े बारे में तो टोला मोहल्ला में नहीं जानत है, तुहू जानत है, हैं, हमहू जानत हैं। यह हम कही थे तुसे कि काहे न अपने मर्दे से कहती हुआ, उन्हें बताओ कि बूढ़ा ये मेर करती हैं, तो का पता कौनो समाधान निकलबे करे वाए। के जान तोहरे मालिक तोहरे बूढ़ा कहे कुछ डांटे बोले तो तनिका सुधार होइन जाए। हाँ हाँ बड़की जिज्जी, बतिया तो तू सही कहती है यो। जो उनके बोले डांटे से तोहार बूढ़ा ना सुधरिया ना, तो तू हमसे आके बतायो, हम तो एक ठो आइडिया देबे, के जान वो आइडिया काम में कई जाए। ठीक है बड़की जिज्जी, इहै जाने रहो तोहरे लगे आइ जाइत है ना, तो हमार मन मनसावन होइ जात बाटे, नहीं तो उबियाइ के हम घरे मर जाइत। हाँ? अरे बहनी चमेली, जब तहार मना उबा करे ना, तो हमरे लगा चली आवा करो। हैं, कौन हम 4 कोस के लामे हन, हैं, बगलिए तो हन। ठीक है बड़की जिज्जी, जाइत है हम। देखी बूढ़ा हमरे काव करत हैं, जो हमें ना देखिहैं ना, तो एकदम जान जाओ करकच मचाए देहैं हमरे जीव का वै। हाँ, हाँ बहनी जाओ, तहार बुढ़िया बहुत खैतड़ बाय, हम अच्छी तरीके से ओका जानित है। तई भे बड़की जिज्जी के लगे चली आओ तो मन बहल जात है, न तो वही घरे महिया रह के ना एकदम से जीव कच्चा होइ जात है, उबियाइ जात बाय। अरे बहनी, चमेलिया तो अपने बूढ़ा से परेशान बाय और हम अपने एक ठो मर्दे से परेशान हैं, हैं नहीं तो। 12-1 बजत बाय, लेकिन ऊ मर्द हमार भाई घरे लौट के नाहीं आवा है। वही होटल बैठ के चाय पकौड़ी काटत हुए, ई नाहीं सोचत है कि घर मा एक ठो मेहरारू है हमरे, चली टेम से खाए पी लेई, वो खाए पी के आराम करे। अरे बहनी, वही भिन्नहू के खाए ना एक थरिया भात और आठ ठो रोटी। या जाने रहो कि भूख अभी हमार शांत नाहीं भय है, मारे भूख के हमारी पेट कौरियात है, हैं नहीं तो। हाँ? अरे आ जाते तो उन्हें भगवती गाड़ू कहे हम खवाए देइत, बिना उनके खाए हम नाहीं खाइत है। अरे ना सोचो बहनी कि भिन्नहू का उनके बिना खायन खाए लिहन, वो हम नाश्ता किहन है, खायन नाहीं है। हाँ? का जानी कहाँ हमार पतोहिया मरत बाय, हाँ, नहीं तो कब से गोहराइत है, लेकिन वो अबहीं आए नाहीं हमरे सामने कि आई हुए। अरे बहनी, इतना ठंडी बढ़ गई बाय, ई भतार काटी हमहीं से साल स्वेटर मांगे, ई नाहीं कि लाओ अपने नैहरन वाले से मांग लेई, हाँ, नहीं तो। हाँ? का हुआ अम्मा, का गोहरावत है हम्मै? अरे दुल्हनिया, तोहे कुछ सुध चेत है कि नाहीं? ई का हो अम्मा, कौने चीज के सुध चेत चाही? अरे दुल्हनिया, ठंडी शुरू होइ गवा है, अपने नैहरे बताई दियो कि ठंडी लागत है हमरे, साल स्वेटर लाए तोहार भैया दई जाए। अब ई सब का हुआ अम्मा कि हमार भैया तेउ त्योहारी लाए के दिया और ठंडी गर्मी का कपड़ा लाए लाए हम्मै दिया, हैं? नहीं तो ये घर में रहित है, बनाइत खवाइत है, तार काम धंधा करित है, तो साल स्वेटर भरे कहिया हम ना आए हैं? कतना ढुए ढुए के हम अपने नैहरे मांगी अम्मा, कतना हमार बेइज्जती हुअत बा, तुहिन बताओ। ई तहार कहल मतलब का बाटे? का हम तोरे नैहरे से मंगाइत है तो अपना ताई मंगाइत है? हाँ नहीं तो। अरे तेउ त्योहारी लइके आवत है तो तुहे ताई लइके आवत है, हाँ नहीं तो। कुछ हम ताई लइके आए है तोरे नैहरे में नहीं। जवन कुछ हम करित है तोरे नैहरे से मंगवाइत है देवता पितर के ताई, तो हम तोहरे ताई करित है, केहू दूसरे ताई नाहीं करित है कि हम अपने ताई करित हुए, हैं नहीं तो। 4 रोज बाद तो हम अपन आँख मूंद लेबै, हमार का बिगड़े, तहार बने, हमार ना बने। हमरे इतना किहा से बाढ़े पौड़े तहार, तहार बाल बच्चे आगे बढ़िहैं, और तहार मन कहे तो मंगवाओ चाहे ना मंगवाओ, ना करबो तो तहार बने बिगड़े, हमें का करे खाए? जो तेउ त्योहारी मंगवाइत है, वो हमरे घर का पीढ़ी दर पीढ़ी चला आवा है, हमरे घर का रिवाज बाटे, हाँ नहीं तो। ई बताओ अम्मा, तेउ त्योहारी तो समझ में आवत है, अब सालू स्वेटर कौन रिवाज है कि नैहरे से आवत तब हम पहिरी? और जब देखो तब हमरे नैहरे से आवत बाटे, और तोहरे नैहरे से काहे नाहीं आवत है? जब से हम आने तब से देखित ना कि तोहरे नैहरे से कुछ आवा है। तू ये घर का पतुआ ना हुआ, तू काहे नहीं अपने नैहरे से मंगवाती हो अम्मा? साल स्वेटर तो तोहरे नैहरे से कभो ना आवा, तेउ त्योहार कभो ना आवा, तू काहे नहीं मंगवा लेती है? अच्छा, तो तू यही खुन्नस में यहाँ मरी जात बाटिउ। तू ये घर के सास हुआ कि हम हुई? जब तक हमार बूढ़ा जियत रही, तब तक हमरे नैहरे से कुल आवत रहा। अब हमार बूढ़ा मर गइन, तो हम ये घर के सास होइ गयन है। तब हमरे नैहरे से ना, ये तोहरे नैहरे से आवे कुल। अब कान खोल के सुन लियो, तोहरे ताई साल स्वेटर नहीं, हमरे ताई आवे के चाही। अपने महतारी से फोन करके बताई दियो कि 2000 रुपया पठाई दिया और हम अपने मन के साल स्वेटर ले लेबै। हाँ? कान खोल के सुन ले, भुलायो ना, अपने अम्मा से बताई दियो कुल बात। ठीक है अम्मा। चलो बहिनी, काम बन गए। अब जवन कुछ आए, तवन कुल अपने बिटिया के यहाँ उठाए उठाए के दई देबै। ऐसे एकरे नैहरे से ढुए ढुए के आवा करे, और कुछ अपने बिटिया के दई लीन करबै, कुछ अपने लगे धई लीन करबै। बस बहिनी, ऐसे हम खूब मजबूत होइ जाब, पोढ़ होइ जाब, बढ़िया जम के बटोर लेबै हम। हाँ? अब बहिनी, एकरे बारे में अपने मर्द से बतवाहिन का परे हम्मै, हाँ, नहीं तो कतना हमरे नैहरे मनई ढुए ढुए के देहे, अब बहुत सब होइ गए परेशान। चमेलिया, अरे हे चमेलिया, अरे का भवा रे चमेलिया, तू इतना उदास काहे हयू? परेशान न रही, उदास न रही तो और का करी? हाँ, नहीं तो अब तुम्हें बताओ, हमारे एकदम से जीव उबियाए गए हैं। अरे का भवा रे चमेलिया, आय बतइबो तब तो हम जानबै। काउ कही, तोहरे अम्मा के लालच से हम उबियाए गए हैं। जब देखो तब ना हमरे नैहरे से कुछ ना कुछ मंगवावे करत ही। आज 7 साल होई गए हमरे ब्याह के यहाँ, लेकिन ये हर महीना कौनो ना कौनो बहाना ये तो त्योहार के और हमसे ये हमरे नैहरे फोन करवाए के मंगवावे करत हैं। अतना उनका लालच बाढ़ा है। पहले पितरपख, नवरात, करवा चौथ, कुल में हमार भैया तो त्योहारी लेके आए। अब ई बताई दियो, ई कौन रिवाज है कि ठंडी चालू हो गया है तो सालो स्वेटर लाए के दिए भैया हमार? अरे हम्मे ताई तो जौन मंगवाती तौन मंगवाते हैं, अपनो ताई अरे तो यहाँ परेशान होए वाली कवन बात है, जब रीति रिवाज है तो अम्मा करत हैं, हाँ नाहीं तो। तुहसे तो बात करब बेकार है, तोहरो सोच अपने अम्मा के निहाइत बाटे, हाँ नाहीं तो। अब बहिनी कौनो न कौनो रास्ता हमहिन के यहाँ निकारे के परे, अपने बूढ़ा का एक ठिकाना पहिया लवहिन का परे हम्मे। चली बहिनी, अपन दिमाग लगाई कौनो तगड़ा वाला। उठो अलबेली बहारो घर अंगना, हाँ उठो अलबेली बहारो घर अंगना। अम्मा, अरे हे अम्मा। अरे का हुआ हो दुलहिन? अरे अम्मा, ई तो तू जानते है कि हमरे भतीज भवा रहा। अरे हाँ, हाँ, जानित है। अम्मा तोरे कुछ दिहिन नाई रहा तोरे भतीजवा के भए। अरे अम्मा, उ कुल छोड़ो, जौन मिले के उ तो हमार अम्मा दियबे करिहैं, लेकिन हमरे घर के एक ठो रीति रिवाज है कि जौन लड़कवा के बुआ होत हैं, उ अपने ही भतीजे कहिया, भए पहिया सोने के झूला बनवाए के दियत हैं। सोने का झूला? अरे का भवा अम्मा, तू काहे इतना हकलात है बोले मइहाँ? अरे हे अम्मा, अगर तू ना दियबो ना, तो यह जान लो कि तोहरे जीव का खतरा है, और हम नाहीं चाहते कि तोहरे जीव का कौनो खतरा हुए। बहुत पुरानी रीति रिवाज है हमरे नैहरे के। ये हमार सासू अम्मा, अगर तू हमें बनवाए ना देबो सोने के झलुआ ना, तो यह जाने तू परलोक सिधार जाबो। हम नाहीं चाहते कि यही उमर में तू चल बसो। हाँ, हमार अम्मा, यही में ना करो, झलुआ बनवा के हमें दे दियो। तो जो तुम्हें कुछ हो जाए तो हम सब का करब? अरे ये हमारे सासू अम्मा। अरे ई का रे दुलहिनिया, काहे कारण कई के रुआवत है? अबे तो हम जियत जागत हैं। अरे हमार सासू अम्मा, हम डराइत है कि ये सुनाओ तुम सोने के झलुआवा ना दियो तो मर मुराई जाओ। हाँ? वो दिए परे सोने के झलुआवा अम्मा, अगर ना दियबो ना तो यही उमर में तू परलोक सिधारी जाबो। हम सब तोहरे बिना कैसे रहबे? अरे नाई बहिनी, अबहीं हम जिया चाहित है, मरा नाई चाहित है। कौनो न कौनो मेर के तो हमें सोने के झलुआ बनवा के देहिन का परे। का करी बहिनी, बहुत महंग चलत है सोना ये साइत। अरे बहिनी, का कही बे, हम मरा नाई चाहित है, जिया के हमें बहुत शौक बाटे। का करी, चाहे महंग हो चाहे सस्ता, कौनो न कौनो मेर के झलुआ बनवा के हमें देहिन का है। अरे सासू अम्मा, कुछ सोचो विचारो ना, जान बचे तो लाखों पायो। अरे हमार बहिनी, हियाँ जान बचे तो लाखों गवायो, पायो कहाँ? हाँ? अब हमरे बूढ़ा के पता चले कि जुहा जुहा दिए में यहाँ केस लागत बाटे। अबे तो खूब लूटिन है, अब जान पइया केस जुहावा जात है। तो बताओ अम्मा, का सोचियो? अरे बहिनी, अब एमा सोचे का बाटे? अब हम मरा नाई चाहित भरी जवानी में यहाँ। ई तो हमार बरवा कौनो बीमारी से पाक गवा है। भाई बुढ़ान थोड़े ना हयन बहिनी, जवाने हयन। हाँ? हम जाई तो कौनो इंतजाम करी था पैसा का, अपने भतीजे ताई झलुआ बनवा लेके लिहा जायो बहिनी सोने का। चली बहिनी, जौने के नैहरे से आवा रहा बटोर बटोर के बैंक बैलेंस करे रहन बहिनी, चली लाई के दई दी भतार काटी कहिया लई जाए झलुआ बनवाए के, काहे से भाई हम मरा नाई चाहित है। ये का कहा जात है बुद्धिमानी? अब सासू अम्मा कहिया जान परे कि लिया तो दिया तो केस लागत बाटे, लियत रही तो खूब मजा आवत रहा, अब जब देहे तब पता चले। लियो दुलहिनिया, जौन हमरे जमा पूंजी रहा बैंक में यहाँ, सब निखार लेके चली आयन है। लियो, ले जाओ, अपने भतीजे के ताई झलुआ बनवाए दियो हमरे तरफ से। ठीक है अम्मा। हाय रे दैया रे दैया, सारा पैसा हमरे बैंक में से निखर गए। अब हम का करी दादा? और सब ठीक ठाक है बच्ची? हाँ हाँ भौजी, सब बढ़िया है। और यहाँ सब भले है? हाँ हाँ बच्ची, सब भले है। अरे हे अम्मा, हमरे भतीजा भवा है ना, तो ओकरे ताई हम कुछ पैसा लेके आए हैं। हमरे तरफ से एक ठो झलवा बनवाई दियो सोने का। अरे नाई नाई बिटिया, तू सब है हमरे घर के बहिन बिटिया हुआ, और हमरे सबके यहाँ ई रिवाज नाई है कि बहिन बिटिया से कुछ लियाओ। हाँ हाँ बहिनी, अम्मा सही कहती हैं। अरे अम्मा, अबे तो तू ही सब है तो हमें कुल उठाए उठाए के देहियो। अब जब मौका मिला है हमें तो हम कुछ ना देई, हमार भतीज ना हुए? अरे अम्मा, ई हमरे लग के ना हुए, ई हमरे बूढ़ा दिहा हैं, जौन तुम्हें खूब लूटिन है ना, उन्हें से निखरवा लेके आयन है। इन्हा कौनो बुराई नाई है, ले लो, उनका पैसा ले सकत है उ। अरे बहिनी, ई रीति रिवाज रहा तो हम सब है दिहन, अब का ओकर बदला लिया खा हमें सबका? अरे भौजी, तो इहो रीति रिवाज है, हमहू कहा कुछ दिए चाही। न झलवा लिहो तो कुछ ना कुछ तो हमें भतीजे का जरूर बनवाए दिहो। अच्छा अम्मा भौजी, अब हम चली तो अपने घरे, ठीक है? कैसे बहुत देर होत है। हाँ सासू अम्मा, बस चल दिहन है, आई थे, बस थोड़ी देर में पहुँच जाब। अरे दुलहिन, हम ई कहे ताई फोन करे ना तोहरे लगे कि अब अपने नैहरे से कुछ ना लायो। साल स्वेटर तो बिल्कुल ना लायो दुलहिन, हम तुहे ताई लाई दिया भाई, तनिको चिंता ना किहो। अब वैसे तू चली आयो, कुछ लायो आयो ना। लेकिन सासू अम्मा, हम कही थे कि अरे रीति रिवाज जौन होत है वो। अरे नाई नाई दुलहिनिया, अब तोहे ब्याह के 7 साल होइ गवा, अब कुछ लावे जरूरत नाई है, रीति रिवाज कुछ नाई हुअत है, है नाई तो बस वैसे तू चली आओ खाली, कुछ ना लायो। हाँ? अब आवा है ऊंट पहाड़ के नीचे, अतरा जो हम बुद्धिमानी